जोड़ी दा। जिए लिया जवाना दिल से दिल जोड़ी ला, हे हमरे राजा कोहाब रोज छोड़ी दा। बड़की दुलहिनिया, ए बड़की दुलहिनिया। का बा अम्मा? अरे सत्यारे बैठी हयू, देखत यहाँ मौसम एतना ठंडा बा, भगवान बरसाए हैं, जुड़ार किहे हैं। लै अउतू अरुई क पाता वाता बनउतू सहिना वहिना। एनके बूढ़ा के रोज सहिना खवासी लागी रहत है। का जानी केतना इनका सहिना वल्हात है। रोज बनाइ दिया बहिनी, रोज ये सहिना खाए। सहिना या कढ़ी, एकरे अलावा इनका और कुछ नाहीं नीक लागत। का भा रे बड़की दुलहिनिया, वहरिया मुँह कइ के का भुनभुनात है? जाती ना उड़द क दलिया भियइ दे, आ खेतवा मा से पाता तूरी लाओ, बढ़िया सहिना बनाओ, कुरकुरे छानो, आ चाह बनाओ, बढ़िया खावा जाए मस्त। देखत यहाँ भगवान एतना बढ़िया मौसम किहे हैं, झम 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 पानी बरसावत हैं, नीक नीक बनावा, नीक नीक खा यही घरहिन में। एनका का बा बुढ़ंचा का, खटिया बैठ के आडर लगाई दइहैं, हेका बनाइ ले, होका बनाइ ले, सहिना बनाइ ले, कढ़ी बनाइ ले, निपुअर बनाइ ले, झटुअर बनाइ ले। गति तो हमार होए ना। अब चली बहिनी उड़द भियई, आ तब के जाई खेते में। देखत यहाँ दुनिया भर का किचावा भा बा, एकदम बरस जात है बहिनी, एकदम निकरे के नाय मन कहती है, जाने दिया। पानी बरस जात है बहिनी, एतना बिद बिद होइ जात है, एतना बिद बिद होइ जात है कि हमार भुइँ में गोड़ नाय धरे के मन कहती है, जान लिया। आ यही चहटम हम जाई हुआँ वतनी दूर खियते, फिर पाता तूरी, पाता तूर के लइके आई, वका धोई, वका काटी, वका नियरी, तब के बेलना से बियली, तब बहिनी दाल धोई, दाल पीसी, मसाला पीसी, वका लपियटी, फिर चुरई, फिर छानी, तब जाए के खाए के मिले। का भा रे मोटकी, गटइया टूटि गई का तोर सुनते भर मा? हाँ? देखत यहाँ बहिनी सहिना का बनावा कहि दिहन, मोटकी गटइया झूली गई, उठतिन नाई ना ऊपर है। तोहार गटइया टूट के झूली जाए बूढ़ा, हमार काहे झूली जाए? अरे जिंदा हयू, हम तो कही चली गयू मोटका। हाँ? अब मुँहा बाए खड़ी हऊ मोटका, जा तू ना पतवा तूरी लावा निमसा बा, लाके बढ़िया चटकोरे पकौड़ा बनावा, सहिना। ई बुढ़िया माने ना बहिनी, आज हमसे सहिना बनवाइन के रहे। जैसे भगवान भदराई गवा है, झम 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 बरसावत है, वैसे बुढ़ियो भदराई गई बा बहिनी। दिमाग खराब कई देहे बा एकदम से। सहिना, सहिना, सहिना। कहो बूढ़ा, ई बतावा, ये घर में अकेले हमही तुमका देखाई थी, न ललकी से कहा, न दखिनाही से कहा, हमही से कहा थी। ई चहटा में बिद बिद भा बाटे, हम पाता वाता तूरे न जाब, बूढ़ा बताई दिया था पहिले, सहिना फहिना हम न बनाउब। हाँ, देश भर का टिटिम्मा चले वका, एक घंटा निपुअरे बनावे। यनका मोटका को कुछू कहि दिया बनावे का, त यनका नानी मरि जाथिन तुरंतै। तोहार नानी मर जाए बूढ़ा? हमार नानी त कइहन चली गई धुरिया धाम का, हमरे नानी का लखतिया हम अटका। कुछू कइ लिया बूढ़ा, आज हम सहिना बनाई ना सकी, चाहे जवन होई जाए। हाँ। रहै दिया मोटका, ना बनावा तू सहिना। आज के बाद हमसे कुछ कहि दिहू ना, तब तोहार बताई थी। ललकी, ए ललकी। का आय अम्मा? ए ललकी, देखत है भगवान एतना बढ़िया मौसम बनाए हैं, ठंडा ठंडा, रिमझिम रिमझिम पानी बरसत बा बीचे बीचे में। अब लौती तिनची पाता वाता तूर के सहिना वहिना बनौती। बढ़िया चटकुआ रहे, सहिना कढ़ी कुली बना, खावा जाए सब जने। अरे मोरी माई रे, हम तो कही बुढ़िया कुछु लाई बाटे, दियती बा वही ताई बलावती बा, दौरी चली आए लप्पा से। बुढ़िया तो जवन आफत किहिस हमरे जीव के, सहिना बनाई चली। सेवई वई बनावे खातिर तबो बहिनी झटपट घोर के धई दीत। सहिना बनावे में 5-10 घंटा से कम नाई लागत। पाता तूरई जाई, दाल भियई पीसी, दुनिया भर का टिटिम्मा। का भा रे जुल्फाही, तोरो गटइया टूट गई का? कि सुनते भर में झटका लाग गा? अरे अम्मा, वही परसवे त बनाए रही दखिनाही, सहिना कढ़ी कुली खाए के वही नाई तोहार पेट भरा। ये त काउ भा, इहे त मौसम चलत बा सहिना वहिना बनावे खाए वाला। तब के जब पाता वाता वराई जाए, हियरे मिलबे न करे पतवे त कहाँ से बनौबू? ए अम्मा, हमार मूड़ बहुत जोर पिरात बाटे, हम सहिना वहिना न बनाए पाउब जानिउ। वैसे हम पीरा से एकदम परेशान भए हई सबेरे से। अबहीं तक त भली चंगी रहिउ, अबहीं तोहरे तिजोरिया पकड़ लिहिस, कहतै भरमा। अरे अम्मा, अबहीं के नाई तिजोरिया धइली, सबेरवै से पिरात बाए। ए अम्मा, हम सहिना वहिना ना बनाए पाउब, जात हई हम दवाई खाए को अल्लब। बहुत जोर पिरात बाए मुड़वा। बहुत बढ़िया भा, बहुत बढ़िया। और खाबू बुढ़ंचा सहिना, रोज सहिना खवासी भई रहथिन। का जानी के चले टिटिम्मा रोपे दुनिया भर के। ये दुइनो भतार काटिन एक नंबर काम चुअरिया है। कौनो काम कहि दिया करे का, त इनके नानी मरी जाथिन। सबेरहिन से कौड़िलाती हैं, देखेन चटकी दिया दुआरे बैठ के करती रहिन ही। अबहीं कहि दिहन सहिना बनावे का, तो इनके तिजोरिया पकड़ लिहिस। सदा के काम चोरिया है दोनों सदा के। कहि दिया हमार माई लोग, देखी दखिनाही के बलाई त बताई। छोटकी दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया। का बा अम्मा, केथू ताई बलाई हो? का बताई रे छोटकी दुलहिनिया, यही बनावे खावा में दिन भर त भिरानिन रहत है, वैसे तोर जीव क तान हुए। अरे अम्मा, बनावे खावा में कवन जीव क तान बा, ई त रोज का काम हुए, बिना बनाए खाए के मिलत है। कहा अम्मा, का कहवइया रही, कुछ खाए वाए के मन कहत बा का? पकौड़ी छानी दी कि फुलौरी? अरे नाही रे दखिनाही, पकौड़ी फुलौरी एह दिन में नाई नीक लागत। कहती रहन सहिना बनौतू त बढ़िया रहा। सहिना? हाँ अम्मा, यही चैती अरुइया क पतवा खूब हरियर हरियर भवा बाटे और सहिनवा बहुत नीक लागत यही दिना में। और मौसमवो आज खूब ठंडा बाय। हाँ दुलहिन, उहे त कहत हई, वही अरुइया क पतवा सहिनवा बनौतिउ और बढ़िया एक कराही कढ़ी बनौतिउ सहिना डाई के, और मस्त खावा जा सब जनी। अरे त अम्मा, यहमन कवन बड़ी बात बा? जात हई हम पाता तूरी लाउब खेतवा से, और बनाई लिए बढ़िया मस्त सहिंदा, और कुरकुरे छानब, और बढ़िया एक कराही कढ़ी बनाउब, वहम सहिंदा डाई दियब। हाँ, और भात और रोटी बनाई दियब, खायो। अरे हमार छोटकी दुलहिन, तू तो मारियो हमार मन खुश कई दिहियो। अच्छा हे छोटकी दुलहिन, जा तू सहिना वहिना बनावा, आ हम जात हई बैंक के। बैंक के? का करे बैंक के जाती है अम्मा? अरे छोटकी दुलहिन, आज तू हमार मन खुश कई दे है, आज हम तोहरे ऊपर बहुत प्रसन्न हई। हाँ, जवना चीज हम कही थी तुरंते तू हमरी ताई बनाए दिया थी। आखिर जब तू हमका हरदम कुछ न कुछ बनावत खवावत ही रहत हो, तो हमारा तो कौनो फर्ज हुआ था। सुना दुलहिन, जात हई पैसा निकाल लाउब 6000 और 4000 तुहका दे दियब। 5-6 दिन के बाद गणपति के मेला लागे वाला बाय। लइकन के लइके चली जायु, गणपति के मेला देखि आयु। हाँ? और हे दुलहिन, मोटकी से और ललकी से ना बतायु। हाँ, अपने गेदहरन का लई लिहु और तू जायु मेला देखि आयु। जवन जवन खरीदे के मन कहे तवन तवन खरीद लिहु अपने मन का। हाँ। ए बूढ़ा हे, सुनत हई हम काव काव कहती है, जानियो? बहुत तू अपने छोटकी पतोहिया के मोहात हियो। फुसुर फुसुर करत है, हम सब सुनत हई काव कहती है, काव नहीं। महू सुनत हई बूढ़ा, देखत हई तहार ई दुई आँखी। हाँ, बतावा ले, हमरे सब न पतोह हुई, ये नहीं पतोह हुई, ये नहीं बड़ी नीकी है, हमरे सब नाई नीकी है। बतावा ले जीजी, इनका 4000 अकेले दई है मेला देखै की ताई, हमरे सबका कुछ नहीं। का करे तुहका दी, का करे ललका के दी मोटका? तोहरे दोनों जनी हमार एक्को काम सुनत हियो, हाँ? हमरे कहे कुछ करत हियो? ये हमार छोटकी पतोह नीक बाय, जवन चीज हम कह दी थी तुरंते बनाए के हमें खवावत है। का बूढ़ा, कवन बात नहीं मानी तोहार, कवन बात नहीं माने है? जवन कहा तू सब करी थी। घास काट के लाई, खेत निरावे जाई, और काव करी? अच्छा, माने सब जनी करत हिन टहलिया, हमही नाय करी थी। हमहू तो दिन अब यही टहलियन में भिरान रही थी बूढ़ा। गोबर हम बहाई, गोरुन का चारा हम काटी खवाई, पानी देखाई, का हम बैठी रही थी? कौन काम नाय करी बूढ़ा तोहार? ओहो हमार अम्मा लोग गए, गोबर बहावा थी, कोयर खवावा थी गोरुन का, त का दूध माठा हमही अकेले खाई ली थी, तोहरे सब जनी नाय खाती? वकत करइन का पारे तोहरे सब जनी का, वका हम नाय कहत हई। तब और काव नाय करी थी बूढ़ा, काव नाय करी थी? हम त मोटका, जा ले आवा पतवा तूर के सहिंदा बनाई दिया हमरी ताई। तू तो कहू कि हमरे चहटा लागी जाए, तू बड़ी चिक्कन मुक्कन, बड़ी सुंदर है, तू चहटा गोड़ा न धरबू। अउ अनका कहन, त कहती है, "हमार मूड़ पिरात बा, हमरे तिजोरिया पकड़ ले है बाय।" जब तोहरे दोनों जनी हमार कहवाई न मनबू, त का करे तोहरे सबका पैसा दियब, मेला देखे की ताई? अपने छोटकी पतोहिया के दियब 4000, जाए मेला देखे, जवन मन कहे तवन खरीदे, अउ हमका नीक नीक बनाए बनाए खवाए। अरे अम्मा, हम तो मजाक करत रहन अम्मा, इतना बढ़िया मस्त मौसम बा, ठंडा ठंडा, यह दिन में तो सहिंदा हमें बहुत ही नीक लागत है। हाँ, सही कहत है अम्मा, जात है हम पाता तूर के लाउब, अब बनाउब तोहरी ताई सहिंदा बढ़िया कुरकुराए, चटकुअरे कढ़ियवा बनाउब। काव कहत है अम्मा, हमहू के 4000 दे दिहु मेलवा देखे ताई। हम यही लागे जात है पाता तूर के लाउब, दाल पीस के, मसाला पीस के, बढ़िया हींग ऊंग डाल के, इतना बढ़िया चटपटादार सहिना बनाउब आज तोहरी ताई कि बस जिंदगी में खाए ना होबू। आ डुबकी कढ़ी इतना बढ़िया बनाउब आज अम्मा कि वही डुबुक्की मारी लेबू तू डुबुक्की। वो देखा बड़की जिज्जी के बड़ी चालाकी है, ये तो ठिकवाई लिहिन। अरे हे अम्मा, हमार मूड़ ऊड़ ना पिरात बा, उ तो हम तुमसे झूठ बोलती रहन, मजाक करती रहन अम्मा, मजाक। हम कहन देखी हमार बूढ़ा काव कहत हिन। ये अम्मा, बहुत नीक नीक पाता हम देखि के आए है पदुमड़ी के। हाँ, नम नरम नरम, जवन कनकनात नाय। जात है तूरी लाउब एक मोखा, और बढ़िया मस्त चटपटा, गजब का सहिना बनाउब आज हम तोहरी ताई। और कढ़ी हम अम्मा यूट्यूब में देखि देखि बढ़िया इतना मस्त कढ़ी बनाउब, इतना बढ़िया बढ़िया सहिना डाउब हम कि खाते भर में एकदम तू मोटाई जाबू अम्मा, मोटाई एक दिन में। ला हे अम्मा, पैसवा हमहिन का दिहु 4000। हाँ, हमहिन जाब मेलावा देखे। आ जवन जवन कहबू अम्मा, तवन तवन हम तुमका रोज बनाए बनाए खवाउब। अरे ललकी, अबहीं तो तुअर मूड़ पिरात रहा, कहत रही हमरे तेजरिया पकड़ लेहे बा। अब कैसे सहिनवा बनउबू? तू रहे दे बनावे ना, हम अपनी अम्मा के ताई सहिना बनाउब। हे जीजी, तू कष्ट ना करा जानियो, मोट के हयो, जहाँ बैठी जाबू उठी न पाउबू। मसरे मसरे बनउबू, बनावत बनावत 12 बजाए देबू जानियो। फालतू में अपने जीव का जंजाल न पाला, और हमें बनावे दिया, हम जात हई लपक के जाब, अब झपट के पाता लाउब, आ झटपट बनाए के रेडी कइ देब सहिना। देखियो बहिनी, अबले इनके तिजोरिया पकड़ लेहे रही, अबहीं चरफर होई गई। मोटका जौनी है बहिनी, कहत रही हम चहटा म गोड़ा ना धरब, आ जैसे सुनी 4000 रुपया का नाव, तैसे बहिनी ये नहू के चहटा वहटा कुल भुलाएगा। वैसे बहिनी पतोहिया तो हमरे तीनों हुए, एक ठौरे तो देखे के नाई ना, हमें तीनों के देखे के बा। लेकिन कभो कभो इन्हन का अकिलिया भरभीष्ट होई जात है बहिनी, तो ठिकाने लगावे के परत है हमका। अच्छा सुना मोटका, तू जा पाता तूरी लावा हाली से खेते से, और ओका धोई धाई के बढ़िया फिट करा, तैयार करा। और तै ललकी जाए के दाल वाल कंप्लीट कर, बढ़िया ओका धोई के और पीस ऊस के मसाला पीस के कुल रेडी कर। दखिनाही तब तक भात रोटी बनावे, ओकरे बाद तीनों जनी मिल के सहिना कढ़ी कुल खूब बढ़िया के बनाई के रेडी करा। आ मेलावा? अरे मोटका, मेलावा अबहीं 4-5 दिन बाटे। जब मेला के दिन आए तब एक एक हजार दे देब तीनों जनी का, जाए मेला देख लिहू। अरे वाह हे अम्मा, बहुत बढ़िया बात कहियो। अरे अम्मा, इतना हमें खुश कइ दिहू, यह मन कहत बा तोहार पप्पी लइ ली। भाग रे मोटकी, पगलाई गए है का? अरे नाही अम्मा, पगलान ना है, बहुत खुश होई गई तोहरे ऊपर। अरे भाग रे मोटकी, हमरे खिसियाई लागत बा, अब्बे सब देखत है काव कहिहैं। अरे अम्मा, के काव कहे, केउ कुछ ना कहे। आखिर इतनी नीक सास मिली है हमका, तो काहे ना पप्पी ली? सही कहत है जीजी। अरे भाग रे मोटकी, भाग। अरे नाही अम्मा, आज हमार खुशी ना माती बाटे। हाँ?